बड़की जिज्जी और ललका जिज्जी, नमस्ते। नमस्ते जिज्जी। खुश रहो हो हमार दखिनहा, खुश रहो। खुश रहो हो दखिनहा, काव खुश रहो, काव दी आशीर्वाद, लुकात हू देखी त चार दिन से। का ललका जिज्जी, काहे लगावत बछावत हू बहिनी? काहे हम तोहरे सबसे कहियो लुकान है कि लुकाबे? काहे ऐसन कहत हियो? नाही बहिनी, लगाइत बझाइत नाई है हम, हमार ई कुल कमवे नाई बाटे, लेकिन देखी था जब से तू नैहरवा से आई हू तब से हमरे दुनो जनी लुकाते हयू, हम जानित बाटे, लेकिन कुछ बोलित नाई है। सोचे रहन जहिया मिलबू तहिया बताइब। कहिया तोहसे लुकाए गएन हो ललका बहिनी? नाही दादा नाही, ऐसा नाई हो सकत है। राम जाने, हमार भगवनवा जानत है, हाँ, कि हम ललका जिज्जी बड़की जिज्जी से लुकाई नहीं सकित है। ए दखिनहा, काहे लुकात रहू बहिनी? तू हम देखे रहन सही लुकात। उहे दोनों जनी हमरे आपस में बतुआत रहन कि जब से नैहरवा से आई तब से दखिनहा बदल गई एकदम से। पहिले हमार दखिनहा ई में नाय रही, लुकात उकात नाय रही, अतना भाव नाय चढ़त रहा हमरे दखिनहा का। लेकिन का होई गए, काहे बदल गई अतना? या मोरी मैया, दादा रे दादा, अपने जिज्जी और ललका जिज्जी से हम काहे लुकाब दादा? कहिया लुकाए गएन कि हम खुदे नाई जान पायन। ये अब्बे कही तो कहबो कहा थिन दखिनहा। ओई दिना कथवा रहा ललवा किहाँ, त गए रहन हमहू। आ तू बैठी रही ओकरे सथवा, निरहुआ के माई सथवा। त हम कहनी, "और दखिनहा कहिया आई?" त तू कुछ बोलबे नाई करियो और मुँह हर कैली हो, बल्कि ललवा क माई कहा थी कि "हे देखो, बलाई तब्बो नाई बोलिन, कौन मेर के मेहरारू ही दादा?" कि जौन सामानवा तोहसे कहे रहन लावे के, वही नाते तो नाई लुकात रही दखिनहा। नाई हमार जिज्जी, ऐसन कौनो बात नाई है जिज्जी। तोहार सामानवा नाई मिला जिज्जी, गए रहन, हेरे रहन मार्केटिया में, लेकिन नाई हेर मिला। काव कहे रहन हो, कौन सामान कहे रहन कि जौन दखिनहा नाई लाए पाइन? काव ललका, काव लावे कहे रही हो? या हमार जिज्जी, कहे रहन हम इनसे कि एक ठो हमरे कत्ती बैग ले आयु, जौन हथवा में बांध के चला जात है, लेकिन वो नाई मिला। अरे काहे कि इनके शहर बाजार में घर बाटे, हमरे सब गाँव में हई और गाँवे में हमार नैहरो बाय, कुछ मिलते नाई है यहाँ कुलिए। और यक्के दस कुल लगावे लिन, गाँवटी कुल हईन, समझदारी नाई है। त जब यहाँ गए रही नैहरवा त हम कहनी कि हमरे कत्ती ले आयो, जौन पैसा होई तौन हमसे ले लियो, लेकिन वो नाई मिला। तो वह हम सोची जिज्जी कि कहूँ बेगवा खत्ती नाई लुकात ही दखिनहा, का करे हम जाओ दादा कह दिहन। वह हमरे दिमाग में घूम घूम आवत रहा, काव कही तोहसे। नाही मोरे जिज्जी, ऐसन कौनो बात नाही हमारे जिज्जी। जाओ जिज्जी, तुहू ऐसा कुछ सोच विचार करत हियो। और वही दिना नाई बोले होबे, ई नाते नाई बोले होबे कि कितो सुनान नाई होई। और या तो ये सोचत हई कि जब हम भगवान के मगन लगाई ला ना, तो दिल से लगाई लीला। ई नाते नाई बोले होबे, सुनाई नाई परा होई हमार जिज्जी, ई नाते नाई बोले होबे हम। चलो दखिनहा, कौनो बात नाई है, नाई बोलियो नाई सही। अरे कौन वो है जो नाई सुने हुइहैं, नाई बोले हुइहैं? ना हमार दखिनहा ई मेर का हइये नाही। या दखिनहा, पहला ई बताओ नैहरवा काव काव तू पायू? हमरो सबके कत्ती कुछ लायू कि नाई लायू, ई पहले बताओ। आ जवन लायू वही में किन बंटवारा करे के परी, थोर बहुत हमू दे दियो, थोर बहुत ललका जिज्जी दे दियो। अरे भाई तहार जबर बा नैहरवा, हमरे सबके तो बहुत गरीब है, ई नाते कुछ नाई पाइत है, तो सोचन का जाने दखिनहा पाए हुए गड्डी गड्डी भाई, कुछ ना कुछ तो जरूर पाए हुइहैं दखिनहा। या हमारे जिज्जी, हमार भैया कहे रहे कि तुहें कत्ती हम नथिया दियबे, मारवाड़ी नथिया। तब गए रहन अब की, तब कहन कि भैया नथियावा नाई दियबो हमें, तू भुलाए गयो का? भतीजवा हुए कहे रहो दियबे नथियावा। तब कहे लागे कि बहिनी कौनो धंधा नाई चलत है, रोजी रोजगार नाई चलत बाय, अगली बार आयु तब ले लिहू। त हम भैया से कहनी, ए भैया ऐसे तू कहा लेव, अगली बार आयु ले लिहू, अगली बार आयु ले लिहू, त हम कब आई कि तू हमें दई दियबो? आय हम सोचे रहन कि लाओ, जौन थोड़ बहुत बिटोरे है, वह मिलाई तनी भर गढ़ू कराई लियबे, तनी ठुअस होइ जाई, ज्यादा दिन चली। आ ऐसे पानी पातर ऐस रही तो कई दिन चली? एक एको दिन नाई चली, इही नाते सोचे रहन, पर पैसा बिटोर के लइ गए रहन। रोज 10-10 रुपया, 20-20 रुपया गुल्लक में डालत रहन, चुप्पे चुप्पे मर्दा से। तो या हमारी जिज्जी, उहो नाई पाएन। भैया तो साफ इनकार कइ दिन कि अभी रोजी रोजगार नाई चलत है। तो जब मना करी उनके दियबे करिहैं। का करी, केहू के जियरा छाल के निकार थोड़ी ना लेबो। उनके दिमाग में काव बाटे, काव नाई बाटे, ई हम थोड़ी ना जान पाइब। उ तो भगवाने जान पाई। लेकिन दीहैं, ऐसा नाई है हमारे भैया, दीहैं। अबकी जाब तो कहत रहा कि दियब, के जाने दई दिए। पैसवा ऐसे धरे रहब, नाई हुई दो तीन ठो बकरी लइ लियब, आ उहे पालब पोसब, बड़ा करब, फिर बेचब, फिर पालब पोसब, बड़ा करब, फिर बेचब, आ वही पैसवा से ढेर पैसा बढ़ जाई। तो और दो तीन सामान बनवाई लियब, जब ढेर पैसा होइ जाई। नथुनिया भर नाई रही, कंगनो उंगनो बनवाई लियब, एक ठो मंगलसूत्र बढ़िया का बनवाई लियब, ठुअस का, सुंदर का। आ जीजी, आ ए ललका जीजी, तुहू कत्ती कुछ ना कुछ जरूर खरीद दियबै, ठीक बा? अबही बर्दाश्त कइ लो, का करी, बहुत परेशानी आइ गए हमारे जीजी ना, तोहरे लोग कत्ती हम जरूर लउतन कुछ ना कुछ। तो बहनो वहनो कुछ नहीं लायू, ऐसा खाली हाथ तोहार माई दादा भेज दीन? हमार माई दादा आइला तो पूरी भय, लड्डू भय और ठकवा भय, दुनिया का आइटम भेजेलिन हमरे साथ। हम तो मना करीला कि हे अम्मा ना, रहाई दियो, रहाई दियो दादा, रहाई दियो बहिनी, कुछ भी कहिली थे, लेकिन बहिनी बांध दिया थी हमरे पीठी पे। कुल लइके आवे के परत है हमें, और बटहु के परत है गौवा में, बाटे नवरात बाटे। आ जौन कि हमरे नैहरा ले इतना गरीब बाटिन। या हमारे ललका, आ या हमार दखिनहा, ई बतिया तो सही बा। गरीबन के दिल होत है, अमीरन के दिल नाई होत है। उ तो अमीरवे जान पइहैं, लेकिन ई हम अपने घरा से आइत है, तो हमार अम्मा एक बोरिया चाउर भय, लड्डू भय, पेड़ा भय, मिठाई भय, दुनिया भर के आइटम हमरहू सथवा बांध दियाली। और हमें पतवा धइ लियाली, और कौन नाम है, काहे कि हमार बूढ़ा खा लीन पान के पाता डलची सहित, वनही भेजावे लीन हमार अम्मा। और कौन नाम है, गत्तवा में जौने में लड्डुया भरेलिन, वही में आमे के पाता डाल दियलिन। बाप रे बाप, इतना सजावटी कई के भेजलिन कि तोहसे काव कही। अबही इतना उमर होइ गए, लेकिन आनत पठवत हिन, तब देखो उनके सबके मार तमाशा देखे लायक रही। नाही मारे जिज्जी, पाए है कुल चिजिया पाए ही, लड्डू, पेड़ा, पेठा, मिठाई, हियन तियन जौन भी सर सामान कुल पाए है। सिर्फ यह नथुनिया नाई दीन भैया, आ कहीं अगले बार अइबो तो नथुनियो दइ दियाबा। या हमारे जिज्जी, हमहू बहिन बिटिया हुई वह घर के, हमहू कुल चीज दिए लियलिन जिज्जी। अब्बे बिटियावा से तोहरे सबके घरा भेजवाइत है मिठाइया, अब्बे लइके जाई नौनिया बाटे के, कहा है वसे कि जाओ बांट दियो बहिनवा। मारे जिज्जी, ऐसा ना कहो जिज्जी, अबे कल्हिए तो आए हैं जिज्जी, इतना दिन नाई होई गया जिज्जी, असकताई गए नहीं नाते कल्हिए नाई बांट पाएन, तो सोचन कि अब्बे सझवा ले तनी घमवा कम होई, तब लइके जाई नौनिया बांट दी सबके घरे। या हमार ललका, या हमार दखिनहा, जब तक महतारी बाप हैं, तब तक आओ जाओ, ना रहे के बाद के आवत है के जात बाटा। भाई भौजाई केकर हुअत हैं आज के कल के जमाना में। आ देखा जाई ना रहे के बाद का होई, का नाई होई। ई नाते आए जाए लो अबही, बाद में जौन होई तौन देख जाई। तब जब पूछिहैं तब जायो, ना पूछिहैं तब ना जायो। ये तो हम दिमाग में रखे हैं। या हमारे जीजी, केउ तो ऐसन हुअत है कि ले जाए, ले जाए नैहरवा से गाज लावेलिन और कहिया कि हमार भैया दिहिन, हमार माई दिहिन, हमार बाबा दिहिन, या कुल कहिया। बताओ जीजी, ऐसन करे के चाही? ऐसा हमरा सुंदरिया ही, उ ले जाली, हमार देवरनिया हुए सुंदरिया, ले जाली यहीं से बहिनी बिटुआरे का पैसा और लेके आई गुरिया गहना बनवाई के और कही कि हम काजल लगवाए पाए हन, हम ललना भए पाए हन, हम कुछ ना कुछ ऐब जरूर लगाई दी कि ये करें तब पाए हन। नाही दादा नाही, ऐसा नाई करे के चाही, वह वाली हाल है। अब काव कही, हमारी ये जीजी जानत ही खिसवा, या हमार जीजी बताई है अब बड़की जीजी। अरे वो कहा नाई है खिसवा, सैयक बीते भैयक नाव, पहिनो उड़ो ससुरारी जाओ, ये वाली कहावती है। और हाँ हमारे जीजी, उतरी जैसे चौराहवा पे, तैसे हमरे जियरा का बवाल नध जात है। यह हमार बूढ़ी बूढ़ा कहिया कि बहिनी गाज का लइके आवत हुई, वन्ने का पता तर भीतर एक मार दहिजरू जाने कि ये नहीं ले जाए, बनवाए बनवाए और गाज गाज लइके आवत ही। गौने दुआने नाय दे पाइन, अब ओकरे बाद में आज कांग के सरानत अतना अतना दियत करत है। जाओ दादा, आज का तो जुगे खराब होइगा। नाही हमार जिज्जी लोग, ई मेर कुल हम नाई है। हमार भैया सही कहे रहे, नथुनिया दियक और दीहैं। और थोड़ बहुत ई नाते कहे रहन कि गढ़ू कराई लियब कि जल्दी ना टूटे, और का। अरे नाही दखिनहा, तू ई मेर कहाँ रहबू? तहार त नैहरा ले जबर बाटे बाऊ, धनी बाटे, धनी धक्कड़ के हो तू। त तू नहीं सोना चांदी पहिरबो त हमरे पहिरब? हमरे गरीब जंत लोग हई। दखिनहा, तहार तो केउ दाज नाई धे पाई भाई, तहरे इतना केउ सेठ नाई होई गौवा में। तोहरे ही तो किस्मत चमका है और हमरे दोनों जनी तो किस्मतिया दंधत मार दी। हाँ बड़की जिज्जी सही कहा थी दखिनहा। ठीक है दखिनहा, जाओ अपन, तोरो बूढ़ा अगोरत होइहैं, हमहू चली, हमरो बूढ़ी बूढ़ा सब अगोरत होइहैं, माजी धोई सैती दादा रे। यह तो जिंदगी भर काम रही हमरे सबके, और कौनो काम नाई है। न पहिरे के सुख पाएन, न खाए के सुख पाएन, न ओढ़े के सुख पाएन, और न कामे के सुख पाएन। जिंदगी भर करते आए हन, करते रहब, यह हुआ जिंदगी। या बहिनी, ऐसा ना कहो, जब जिंदगिया मिला है तो करे के पड़ी, बिना करे नाई खाए पइबो और ना खाई जाई, बिना करे कहूँ नाई लिखा है। कहा नाई है, मेहनत कर तो खा, तो ऐसे करे के पड़ला तबे खाए के मिले, ऐसे नाई मिल जाई। और जौन बेसुख के मिलाला ना, तौन दाना नीको नाई हुआ, जौन सुख के दाना मिलाला। वैसे तबीयत खराब होइ जात, बीमारी घेर लियात। ई नाते करा करो, धरा करो और फुर्त रहबो, समझियो दोनों जनी? हम बूढ़ बुजुर्ग होइ जाइत है धीरे धीरे, हमारी एज होइ जात है, लेकिन हमरे समझदारी बहुत है। कुछ ना जानो तो करो तो पूछ लिया करो हमसे।